हे सैया जाड़ में, हे रजऊ जाड़ में, दिल्ली बम्बई ना जायो राजा, एक जगह पे काम आयो। जैसे बरत है रानी भाकर भाकर लकड़ी, वैसे बराबर रहब गोरी हम तोहरे संघरी। है अखिया के सामने ऐसे रहो, पेट भर लेबे राजा, एक जगह ही काम आयो। हे सैया जाड़ा में दिल्ली बम्बई न जायो राजा, एक जगह पे काम आयो। जाड़ा भर कहूँ नाहीं डोलब, तू घबराओ ना। अरे हमार पिंकियों के पापा, तोहरे अस मरद सबके मिले, सबके भगवान दे। बड़ी भागदार रहेन हम, यह जान पड़त है कि वह जन्म में हम सोने गौर पूजत रहेन। अच्छा ई बताओ, पेड़ त राज कौआ बारे हन, तो यहाँ तो केहू हाली अइबे नहीं करे, सब अपने अपने घरे काम करत है। अइबो करे तो देख लेब। तो हमें पिंकी के पापा एक ठो बात बताओ। बड़ी जुगाड़ी हू तू दादा, इतना दूरे आज कौड़ा बारी हू, तब पे हम जान गे कि आज तू कौनो बात करे फिर। अरे तो दूरे ये हमारे बारे हन कि जैसे जिज्जी भइन, दखिनहा भइन, या और केहू घर के भय, तो जे यार बढ़ी तक दूरवे से हम देख लेब। और बस दादा देवारी वारी लगे बारे रहो कौड़ा तो ढुकारी लाग जानी सब जनी। कुल सुन लेन पूरा बतिया जौन बात करो। तो काव कहबे हू, कहो। यह कही था कि कितनी हम भागदार रहन कि ठंडिया पिछाया। भागदार का ही तू? यह भागदार हन कि ठंडिया पिछाया, तो जाओ ना तू एक महीना और रह लेबो। अगर पिछड़ के ठंडिया नहीं आवा, तब तक तहार प्लान बन जा जाए के, बाहरे कमाए के। हाँ, ई बात तो है। देखो, हर साल ये जड़वा नहीं देखत रहो, गर्मिया नहीं देखत रहो, बरसतवा नहीं देखत रहो, भाग लेत रहो। अरे तो असो जाड़ा में रोके हो तो रुक ही गए हम। अब की अगर जो कमाए जाओ पिंकी के पापा, तो हर साल बाहर से आवे के ठंडी के प्लान रखा करो। हाँ, ठंडी में आवा करो, जौने ठंडी इतनी पीछे पड़ी है, तुम ढेर रोज रह पाए जाबो। हाँ, हाँ, हम ठंडिया में आवा करब, ठीक है, तू चिंता ना करो। जा तू ले आओ तू आलू घर से थोड़े से, अब भुज तू खाइत। अली है आई तो कौन कहीं खेते खरियारे में बैठी हैं, घर के सामान में तो है। आ जा लइया, आधा किलो से कम ना लायो। अरे दादा रे दादा, अगिया छोड़ के जाए मन नहीं कहा था। अच्छा लाओ चली जाए था, मर्द की जब बात हो तब तो जाबे करब। बहुत मोहाली हमार ललकी हम्मे, एक मारे तो जात नहीं हन कमाए, रुक गए एक महीना और। हे जीजी, और चली तिला वाला बांध लिहा जाए, देखा तो सबके बन्हाई के। चलो पाँच पहले मेवा वाला लड्डुआ से गूंथ के बांध देवा जाए, बड़ा नीक लागत है जीजी। का भली भै तू परेशान हो, तनी घमवा मुँह हुए दे बढ़ियन से, तब बांधा जाई। देखा तू बहिनी लोग, मने उहा वाली हाल करे ही दखिनहिया। कि ससई इस खांसी आवे मुँह बाहर हो। चाबिन थोप ताप के धई दे, बौरा ना। आवे दे तई घमवा बढ़ियन से। अरे तनी घाम वाम रहा था, फ्रेश रहा था मूड, तब ई कुल बांधत नीक लागत है। जा बिन तोप के कुल धई दे, अब बांधा जाई। ठीक है जिज्जी, ठीक है, जाई था। हे जिज्जी, अरे घर के जौन अगवा पेड़वा हवा, ओतना दूर है ललका जिज्जी, दोनों परानी कौड़ा बारे हैं। तापा था खूब बैठ के दोनों सुग्गी सुग्गा। और चली देखा जा। ई दादा दखिनहिया कैसे कुल ओर के थाह लगाए रहेली। मने के बौरा नहीं दखिनहिया। का पता दिल के कौनो बात बतुआत हैं दोनों परानी। पेड़े तरे बारे हैं दूरे कौड़ा। हाँ, तो छोटकी काकी बतुआहू नहीं दी हैं। नहीं बड़की माई कि बतुआ ले अपन दोनों परानी बैठ के। ऐसे तो हमरे दोनों परानी बैठी रहन अभी नहीं है, दाँव देख के कि केहू नहीं है। है दे रे बड़की माई, जौन एन कहे, एन आधा बौरही ही ने। ई कुल देख के ताड़ के नाई बैठे हन कि केहू नाई है। अरे जब 30-40 परिवार है तो कौनो न कौनो ओर से केहू न केहू तो आई पड़ी। ए जीजी, कोयली हमहू सुनावत, तू सुनावत ही, ललका जीजी के मूड़ धई के। और चली दादा यहाँ से टोल पर आचा। एनहू लागत कुछ बतुआवे हैं अलगट्टे अपने मर्दे से। तो जा एनहू बतुआने अपने मर्दे से, केहू रोके है? करे बड़की माई, का हम बतुआ लो अपने मर्दे से? कोनो तोहरे घतिन जो जवान जुहान हन का? अब नाई सुनिया हमरे लोग के मर्द, हमरे सबके बात। जब समय रहा तब सुनत रहे, कहो जीजी। बहिनी जीजी से जज बनाए देवा करेलू तोहरे लोग हमें। तोहार सुनी कि उनके सुनी, हम केकर केकर सुनी? हे काव कहता है, हे काव कहता है, हे काव कहता है। बड़की माई पेटे में लड़िकवा भात मांगता। यह लियो, सुनी बड़की माई। सुनन रे बाबू, सुनन, हम अखिस देखी था। ऐसन मेरे काथ जान परत पेटे में कि एमए बीए कई के निकरी। अरे हाँ जीजी, जब पेटवे में से भात मांगता, तो पेटवे में से पढ़ी लिख के निकरी। जा रे दखिनहिया, तहूँ जैसे है तैसे है, जैसे कोयली है वैसे तहूँ है। बड़की माई, अपने घर में खानदानी है, तोहरे लोग के पुश्त में दखिनहा काकी रहिन, हमरे लोग के पुश्त में जाना हमरे कोयली आई। अब हमरे लोग के लड़िकन के पुश्त में केहू और आ जाई। ऐसे एक ठो हर पुश्ती में लागत ये मेर रही है कुल। सही कहे रे बाबू नरदहवा, सही कहे थे। तब जिज्जी नाई बनबू अबहिन? नाही रे, अब बान्हा दे सथवा ले। चलो जिज्जी ठीक है, तब जाए थे थोप के धई देई था अबहिन। अरे रुक रुक रे दखिनहिया, हमहू चली थे। इन्हें दोनों परानियन के बतुआए दे बैठ के। देख कोयली सुनौते रही कि हमरे दुई परानी बैठे रहन, देख के दाँव के कुछ बतुआई। तो बतुआए दादा अपन दोनों परानी। चल दखिनहिया चल, जानते हैं कोयली के कि हमन के बात सुने मारे रुकी रही नहीं। वह तो कही था जिज्जी, देखियो नहीं हो किस बात बात में सुना दीस कोयली। हाँ, ई नाते तो कही था, मसा जैसन घेर लिया था तोहार परिवार। अरे रहे दे कोयली, परिवारन के बारे में ना कुछ कहा कर, ना तो पेटे में से लड़िका सुनी तो सरासर चुगली पैदा हुई। कहा ना सब लोग कि जौन मेर महतारी बाप बतुआवे, वह कुल सुन के लड़िका वैसे पैदा होला। अरे चलो, हमार लड़िका चुगलिया उगलिया नाई पैदा हुई। सूरज होई, चंदा होई, ई हमरे आँखों का तारा है जी। जियत हई हमें एकरे लिए, हमरे ही दिल के सहारा होई। सूरज होई, हमर चंदा होई। होई जा थाली से छुट्टी मिलत दादा, परेशान होई इनका, चाय गए हम तो।